हाँ। दुनिया घरे मुर्गा मछरी बनत हौ, मटन बनावे क होई तब ऐसे मुर्गा बना के और खाए भी तो सबके थरिया भर भर चाही। मुर्गा ना ले आई गई ने। मुर्गा लइबा कि नाहीं? ना ले गई। ज्यादा हम जानू ना, दान बाप कमाई ना दे हैं, एको रुपया में यो। बाप के ऊपर बुढ़ऊ चढ़ा ना, बताए देत हाँ, तो ले आई गई, ले आई। अरे भाई, अरे नहीं। हे देखा, कुल तो छोड़ा, तोहार बाऊ ऐसन हन, कहत हन, "चला पतोहू, नया साल में नया काम कइल जाए।" हाँ, उनका इतना हिम्मत। तब का, मारे ना ऊपर से, ये कुल का नाम जात है, भाई, भाई ना करब, बताई देत है। चल, आज उनके फरियाई देब। हाँ, चला ही लगना है, या, लड़खट है। कहाँ, कहाँ तू जात है, हाँ? का सुबेरे सुबेरे फाना है? हाँ, बहने। कैसन ओका मारा है काहे? के के मारे हैं? हम्मे मारा है, मारा ना है, भुलाई गया का? अबे। अब्बा खनवा वनवा ना बनाई दे, कहाँ से खाबा? बतावा, इतना काफी ठंडी परत बाटै, का जानी कवन कुल पुअरवा उठा उठा ले जाई, जाई ताप जात बा, आय? ई ना समझ में आवत बाटे कि कादे सरिया उठात, कादे गाज उठा होत है, जैसे एड़ बेड़ वो फेंकबा वैसे। एक जने बाटी नहीं है, गोड़ चमड़ी के आई हैं देख के जो ना, 8, 9, 10 बजे सोए के उठत है पक्का। न खाना बने के टाइम से खियावे, न पियावे, न चाय दे टाइम से, न कुछ, न कुछ। कहे, "भैया, तू गरीबी घरे के लड़की मत लियावा, बढ़िया घरे के रहे, संसारी लड़की रहे, कम से हमरो इज्जत करी, हमहू पूछी पाछी।" बाकी नाहीं, केहू का करे, हमार बतिया समझी आई, केहू के समझ में नाहीं आवत। हैं? जब देखा तब झगड़ा करे बिना, अब बोल देम ना, तो हरदम झगड़ा करे बिना तैयार होइ जाई, और मरहू बिना तैयार होइ जाई। ऐसे ना हो, कतौ सुनत ना होई। का बताई, ऐसे तो हमरा बहुत डर लागत है कि लागे कि नाहीं। वैसे हमार बेटउओ बाटे, या कान भर दे बेटवा के, ऐसन भर दे कि भरे कि नाहीं एकदम। का भचभचात हऊ अकेले ही? का भचभचात हई? जब देखा तब बरबर। इहे भचभचात हई, 10 बजे सोई के उठा तू घर में, कुल पुअरवा उठा लेके तापे बिना। तोहरी के नाई हाथी वाला शरीर नाम जौन ऐसे धकेल देत हऊ। अरे मोरी माई रे। और ई बतावा, सलैया कहाँ चोरा के चली आऊ? त अपनी बारे जात रहे। सलैया? हाँ। सलैया तोहार माई खरीद के दे रही। माई के ऊपर देखा, सासू अम्मा कह जाए, कही त माई के ऊपर हमरे जिन चढ़ा करा, बताई देत हई। तब केकरे ऊपर चढ़ी? तोहरे बाऊ के ऊपर चढ़ के जाई? हाँ, जा बाऊ के लगे, बाऊ तोहे दे दे, यहाँ घाई जाबू। दे देबू। ना एक रुपया के ना दहेज लिया है, ना कुछ, कम कम से कपड़ा धोवे वाली मशीन। तोहार बिटियन के दहेज दे के विदा करे बाटू, तबे आए दिन लुगरी लेके पहुँची रहत नहीं है। कम कम से कपड़ा धोवे वाली मशीनिया रहत ना, तनी भर ना जाई त सुखाई जात है। खरीदवाए ला, बुढ़ऊ कमाई में ना जुड़त हौ, सरकारी ड्यूटी त बजावत है। ड्यूटी बजावत है। थोकिया, थोकिया बिटिया मुँह जिन लड़ा। आज 10 बजे सोई के उठी हौ, कब चाय बनी, कब खाना बनी? अरे ते का बेरा तू ही बनाए देबू त कुछ होइ जाई का? आवा बनाए के दे देबा। ज्यादा बोलबू ना, चौक पर मारी आई एकदम से, जान लू। हे देखा, सास हऊ, सास ही नहीं रहा। हे देखा। ये देखी, चला भीतर तो है, केहू नहीं आई। पतोह हो, पतोह नहीं रहा ना, तो यही एड़वा कहीं से दर देब एकदम से। जान लू। हे देखा, एड़ा पेड़ा जिन देखावा, नाहीं त हमरो एड़ा बाटे, बताए देत हई। नया साल आइ के बाटे, इना कहीं कि बढ़िया बढ़िया तनी चटकारे बनाई खियाई देई। हाँ। पता नहीं ऐसो तोहरे पर साल त खिचड़ी नहीं आई रहा, पता नहीं ऐसे उन आई कि नहीं आई, तोर बाऊ ठंडिया में पार होई गे होई हैं। मुर्गा मंगावा, मुर्गा। हमरे पैसा ना मुर्गा बनाए के, तो आप मंगा ले। का? अपने बाऊ से कह दे, "अरे सब बकरा ले हमें, बकरा।" तोहरे हरदम जरा सुलगा रहा था, पैसा ना रहत है। अब भाई बाऊ के दे के रही ने, उठा उठा चोरी चोरी भर के दे देबू। हाँ। पिछवारे यार दूसरे के बोला लेबू, दे देबू उठाई के। बनाई, मंगाइबू कि नाहीं मुर्गा? नया साल में एड़ा देखाई दी ना, पैसा ना बेन के जरा अब नया साल में ना देब, ना देब, ना देब, जवन उखाड़ के उखाड़ लिही। ताऊ खाई लूहू, नया साल में मुर्गा ही बनी, ना तो कुछ ना बनी। आज आग बरबे न करब, पूरा दिन ऐसे उपवास जो, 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 जब देखा कतौ मुर्गा बनावत, कतौ मछरी बनावा, कतौ ओथा बनवा, का बोल जात हो? चार हथवा गोड़वा वाला बनावे, दूसरे तीसरे रोज, दूसरे तीसरे। बताओ, इतना मान के कहाँ से पैसा कौड़ी आवे? बेटवा के हमरे कान भर देहे बाटे, यस भर देई ने कि नदिया गढ़ हमार सुनबाई ना करे, के भगवती माई ले जाए। मैया, बरी, बरी। हाँ, लागा तो जौन आज बरबो ना करी, ने, ना पाला करी, अरे, हम आग मारा जौन। हम तो एकदम परेशान हो गए लई। अब आज तक जौन, आई ना जो चाय बना के लेके, हैं? अरे मैया। बदरी हरामी का मारो न, अरे यो बुद्धि के जो ना है। बरजो, बरजो, बरजो। हाँ। हे बाबू, बाबू। हे या बाटी, ढकनी लगाए है तबो तोहे ना लौकत बाटे। तपनी बारे बाटे, अरे, बरतौ बाटे छिनारी। बरते ना तो का करी हम, जवन है। देखा, फुकत फुकत निपुर जिन जाया। हाँ, तो ये जवन है, तोरे काहे पे निपुर जा जवन है, हाँ? ई दुनिया ठंडी लागत, इनके ठंडी ना लागत बे, एखे पहिने बाटेन। लागत ही ठंडिये में निपुरिया बा तू। तेरा ही सुत करवाई बा, वैसे जाड़ा पालम कमाई एक ना होत बा। गजब गजब बोल जिन, तो चाय बनाई के लेके आई कि चाय ना, तू आग भौरा पी ले। ई बतावा, नया साल बाटे, जाबो मुर्गा उर्गा खरीद के लइबा कि ना? चाय पियत हन, जा मुर्गा लेके आओ, मुर्गा बनाई। और ना, जब तक मुर्गा ना लेबा, तब तक खाना ना बनाई। मुर्गा ना, यही ले ले जो ना। हाँ, मुर्गा कहीं है जो ना। देखा बुढ़ऊ, ज्यादा बोला जिन, बहुत ज्यादा बोल जिन। मेरा तो मैंने जो ना कुछ बनाओ ना, ना जो ना, मुर्गा कहीं है जो ना। हाँ। दुनिया घरे मुर्गा मछरी बनत हौ, मटन बनावे क होई तब ऐसे मुर्गा बना के और खाए भी तो सबके थरिया भर भर चाही। मुर्गा ना ले आई, गाय ले। मुर्गा लइबा कि नाहीं? ना ले गई। ज्यादा हम जानू ना, दान बाप कमाई ना दे, ने को रुपया में यो। बाप के ऊपर बुढ़ऊ चढ़ा ना, बताए देत हई। तो ले आई, गाय ले आई। अरे भाई, अरे नहीं। अरे, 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 ऐसे बोल भी। बुढ़ऊ हट गया, समझा? हाँ, तू हट गयो, जानी ना। अरे, मन से तो मैं पतोहे के ऊपर हाथ उठावत है, तोहे शर्म ना लागत है? लगाए देबे ना 70 वाला धारा, चपाई जाबा, बताई देत है। हाँ, मैं 70 वाली से पिया दी, हाँ? हाँ। अरे, 376 वाला बुढ़ऊ, जल्दी जल्दी निकल गए हमरे। हाँ, निकल गए। ऐसा निकल गए तो आज जमाना। पतोहे के ऊपर हाथ उठावत है, शर्म ना लागत होई? नहीं, तोहरे शर्म लागत है। आया चपाई तो, जवन है, आया बड़की माई बन के हमहू आवत, तोहर चपाई त जवन है। हाँ, जानू ना है। जल्दी है, अलगाई तो है बुढ़ऊ। अलगाई का देबू, तोहरे बाप के बाद अलगाई देबू। उन बोतल वाले अलगाई दइए जवन है। लटक गा बाटे, लेकिन चढ़ा चला आवत है। नहीं। अबे ना हमरे बाबू के चली जब नैहर है ना, ई ठंडी में बनाए बनाए चापत जाबा, तब तोहर सब दिमाग सही चली। हाँ, जो। हाँ। जवन है। बनाए बनाए एक कोहा दे दे, खाए बिना गुचेले बिना चढ़ा रही पतोहिया, हे बनाए धाव बनाए दे। हाँ, तो नहीं। तोहर बाप लइया के दे रहे न, हैं, जा मुर्गा लेके आवा। हाँ, लो। चापे बिना आया जिन करेजा पे। हाँ। छुआ दे चिमचा लाल के गाड़ी में बता हाँ, दे। जा। तोहरे मन कहत बुढ़ऊ के चाप दे, गटइये नहीं भूल जाए। हाँ, नहीं, नानी, जौन, जौन, तुम्हारे, तुम्हारे दिमाग में माई ने कहीं नहीं आइन, हैं? जौन है, एक तो साला जौन हो, आज नए, नए साल के दिन पूरा मन मूड माई बहिन एक कह दिन, हैं? आ लाइन जौन है, मुर्गा चपिए जौन हो, बाटा मुर्गा चपे लायक के जौन है, हैं? इतना ससुरिया की यो बुधिए का रे। यार राजू, नहीं का उड़ावत है दुनिया भरे के। अबे यार, का बताई, हउवे जौन भौजी ना है न, उनके सारे कहिए से पटावत है न। हाँ। लेकिन ससुरी लाइन पे आए बा, देखा ठीक पड़ी तब तो मजे आई जाई। यार राजू, नहीं तो एक बात कही। हाँ। हमहू चक्कर में रहे, लेकिन राजू, ई कुल तुहें शोभा ना देत। अच्छा। तोहरे राजू बड़ा बड़ा लड़िका बच्चा होइ गए हैं, शरम लाज ना लागत तुहें। जैसे हमरे लड़िका बच्चा बहिन ना बहन, हम पटाए सकित है। हाँ सरऊ, तू कहा ठीक बा, अगर हम कहीं दे, धुआ बाटे। राजू, समझा करा। नाहीं, अटके तो उनका लाइन 2026 में ना, एकदम लाइन पे लेके आई, टेंशन मत ले। हाँ? अब कब आई 2026? 2026 आ जात हौ। तो वह बतिया है, 2026 में ना, इन तो आई गई हमरे हाथ में, समझ ले। नाही, वैसे हमहू का आँख मारत रही। के आँख मारत रहा? केहू ना, जैसे नहीं। केहू नहीं सारे? आऊ भौजी। सारा ओकर पर नजर मत डाल, सारा हमार बाटे, हमार। सारा निगाहों निगाहों में प्यार हो गिरा उसे हमें। हैं? और? अरे, हम चलते रही ना, बस चलते रही तबे प्यार हो रहा। लेकिन हमें लाइक करत है। अरे यार भैया, इतना कम से कम शर्म कइले यार। कैसन शर्म रे? जे करे शर्म ओकर फूटा करम सारे। हाँ, ये तो बात सही है। अरे यार, करम फूटे वाली से बात आई है। हाँ। करम तो हमार पहले में से फूटी बा, हमार मेहररुआ चिल्लात होई जाई भाई, नहीं तो समझ लेने बहुत अरे कलेश। जा सरऊ, तो लोग गुलाम है मेहरारू, हम्मे देखा कि गुलाम बोल ना सके। तहार लड़किया बड़ा बड़ा होई है ना भाई, हम्मे इंतजाम करे एक बार लड़कियन के। हाँ, अरे, अरे भैया, जात है हम। हाँ, जा नहीं कुछ वो करी अंदर अंदर, ठीक ना? बतावा, बुढ़ऊ के एतना हिम्मत होई के दहियरू के नाती के कि हम्मे मार देहेन है। ससुर होई के पतोहे के ऊपर हाथ उठा देन, उनके लाज शरम ना लाग। अबे बताओ, दुनिया देश जानी काव कही, एके हमरे बेवड़वा नदी गाड़ा बाटे, पता न कहाँ इधर उधर लवंडिया बाजी करत बाटे। इहाँ उहाँ गांड पटकी, ओकरे कमाई में तो जुड़ते ना बाटे। बतावा, सास ससुर है ना, इनसे सबसे ना कहा, जब हम पतोह होइके जाब मुर्गा आने, नया साल में ही बनावा खा। नदी गड़ा बुढ़वा हमार नया साल अच्छे से मनाए, बतावा हमें मार देहेस। चलत है केस करवाइब नैहरे से। केस करवाइब नदी गड़ू के तब समझ में आई, अब अइबो ना करब। केस करब, 2-4 साल ससुरे नहीं आइब। इनके नदी गड़ू जब तक कमाए ना जइहें तब तक आइब ना। पता नहीं काऊ काऊ भरे बाटी जल्दी जल्दी में। कहाँ जात है रे? जात है नैहरे नदी गाड़ू, तोहरे कमाई में तो जुड़त ना बाटे, मेहरारू के रखे का औकात ना, खाली बियाह कैली है। हाँ, कौनो नया यार फंसाए होई का रे नया साल में? हाँ, नदी गाड़ू सही कहत है, जैसे तू बाटा ना, आए दिन रहना लेके उनके पहुँचा रहा था, कतो हेंगे तहार फलाने धैलन, कतो हउए पकड़ लेहन है। के कहत रहा रे तोसे? बिना केहू कहे जात है, आइब ना, तोहरे बाप के इतना हिम्मत होइगे, बतावा, हम्मे मार देहेन, हम मुर्गा बिदा कहि देहे ते। नया साल बा, दुनिया घरे बनत, हमहू कहे अपने घरे बनाई दे का किलो। अरे त हमसे कहे के चाही ने। तोसे का कही, तोहरा गाड़ी में भसोट ना बाटे, खियाई लेवा हम्मे। हे देखा, कुल तो छोड़ा, तोहार बाऊ अइसन हन, कहत हन, "चला पतोहू, नया साल में नया काम कइल जाए।" हाँ, उनका इतना हिम्मत। तब का, मारे ना ऊपर से, ये कुल का नाम जात है, अब अइबे ना करब। बताई देत है। चल, आज उनके फरियाई देब। हाँ, चला ही लगन, आए तो अगर फरियंता ना कराए ना, तो हम रहब ना, बताई देत है। तो यहीं रहो, ठंडी में कैसे बात बने? हाँ, चला, पहले फरियावा। चल, चल। अरे मैया ने, तू मेरे मूड खराब कर दिए भाई, हरामजादी। या, लड़का है। कहाँ तू जात है, हाँ? कहाँ? का सुबेरे सुबेरे फाना है? हाँ, बहने। कैसन ओका मारा है काहे? के के मारे हैं? वही के। हम्मे मारा है, मारा ना है, भुला गया का? अबे। अब्बा खनवा वनवा ना बनाई दे, कहाँ से खाबा? मारा ना है, काहे से पियात है, बतावा? अरे हम कहाँ मारे हैं? लाज शरम लागत है कि ना तनिको, आय? आँख मारा था, देखा, आँख मारा था भैया, अबे हाँ, ई बताओ, एक हम बिटिया से मनमानी दे और एक हम आँख मारम, तोरे ई लागत काने में भर दे हो, जल्ले। काने मुने में कुछ ना भरे बा, ओका मारा है। अगर उ चली जाई नैहरवा त के बनाई खियाई? अरे यार, नहीं। बनइबे खियाइबे? अच्छा, ई बताओ, ई हम नहीं गाड़ी में एक लात मार दे दे, तब तो नहीं देखे जवन है। हमारा ऐसे हाथ पकड़ लेने का आफन पतोहिया, चल, चल। अरे कहाँ भाई, ले आई जात रहे? सज्जा जवन है, अपना झूठ बोलत भाई। हाँ, ये इतना चढ़ावत बस पाकिट दे जवन हो मार। हाँ, इतनी खतरनाक औरत है, ई भगवान जाने, हम जानत ना रहे, नहीं तो ही लागे हुई सदिया अरे, cancel करा पहले में जाए दलित है तू। खा जा अपने नानी कसम। हाँ, जानू ना। खा अपने माई कसम। अरे, मैं नानी कसम खाऊं भाई। देखा, हम ऐसे रहब ना, हम चली जाबे, बताई देत है, मारे न है बुढ़ौती में। कहो राजू, कितना तू का चाहत है, हाँ? अरे, हम अत करबा तू? चढ़ाई घुमाई नहीं ना, आई के जाओ ना। हाँ, चढ़ाइब ना। हाँ। आज के हाथ उठत, बिहान का और कुछ उठ जाए तहार तब। का चाहत है तू, हाँ? हम कुछ ना चाहत का चाहत है, बतावा। छोड़, पहले कॉलर जो। बुढ़िया कब यार, देख। खड़े होइए मारे। अबे मार मत। आधा आधा मार लेवल जाई, जवन जाई नहीं, नहीं, नहीं। ए, आधा आधा मार लेवल जाई, जवन है। हाँ। राजू, तुम्हें कहे बरबरात है यार। बरबरात ना है, ते जो घरे में जो। कैसन बाप के सामने शेर होत है हो? बताई का तो है? जो हम बाद में बात करब ने इनसे। हाँ, हम जात हई मुर्गा लइका आवत, मुर्गा कह रही, जात हई मुर्गा लइका आवत, हाँ, मुर्गा लइका आवत। ललका मुर्गा लइका आए, उजरका ना। ललका। ठीक हो, जो, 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 तुरंत जो। बुढ़ऊ नदी। अरे हमार बच्चा रे। अरे पहिले बतावे के चाहत रहा न राजू, लइका आए है। हाँ, चलो जो चिकन उकन जुगाड़ करो, ओकर बाद संजय जात हई मुर्गा लइका आवत है राजू। अब चला आधा आधा पैसे मार जा। चला।